देखत बाटिउ, जहाँ सुनो तहाँ आगिए लागत बाय, सबके गोहूँ वोहूँ जर जात बाय, और जौन बाय जौन काट पीट के घर में कइले, नाहीं तो जर जाई तो साल भर मेहनत बर्बाद होइ जाई, रह जाबो मुँह बाय बाय सब जने। कहो बात हमार तो केहू जने मनते नाहीं। का भय अम्मा, का भय? का चिल्लात बाटी दादा? एको घड़ी सुकून से बैठे नाहीं देथिउ। मने आज नवरातन चालू होइ गए, भूखी बाटी नाहीं जानत हिउ? मने तू भूखी बाटी, हम नाहीं भूखी बाटी? तू तो एक्के दिन के, हम तो 9 दिन के बाटी। तो किया कह रहा तूसे 9 दिन के रहो? अच्छा, ओका कुल छोड़ा, वही बताओ, गोहुआ कहिया कटी? मने ओका देख के गोहूँ देखिया होई गए बा कि नाहीं होई गए बा, ओका टाइम से कटाई लियो, नाहीं तो पूरा गोहूँ जर जाई कि नाहीं? कंपाइन कौन मशीन नया नया निकल गया? हम तो कंपाइन सुने रहन दादा। अरे उहे चाहे जौन हुए, खाली कमी निकाले आवाला सब जने के। और जौन कहित बाटी तवन नाहीं ध्यान दियत बाटे, जौन मुख्य बात है ओपे नाहीं ध्यान दियत हो। कहाँ गई उनके दुई जनी? तू ही खाली एक ठो रे, उनके दुई जनी कहाँ बाटे? उन्हों दुई जनी बुलाओ। आवत है वही घर में कानी काव करत है दोनों जनी, आवत है। का भय अम्मा, का भय? का भय अम्मा, का भय? का चिल्लात बाटिउ? ए चिल्लाइत बाटी? कही तो गोहूँ वोहूँ होई गए हो तो का कटा पिटा के अपन घर में सहेज लियो, तो तोहरे लोग कई चिल्लात नजर आइत बाटी हम। तो उहे बतिया सही से कह दियो, चोकरत बाटे वैसे मेर की चार गाँव सुनाए। अच्छा, तोहरे लोग के चोकरत नजर आइत बाटी है? ठीक बा, ठीक बा, अब सही बतिया कह दियो तो तोहरे लोग के बुरा लागत बा। अरे अम्मा, तू काहे परेशान होत बाटी? रुको, अब्बा कलुआ के बलाइत है, अब देखा कंपाइनिया कहाँ चलत बा, चली पल्ली वल्ली बटोरी और चली जल्दी से ओका कटा पिटा के सही बतिया है, अंदर कह दी, घर में कह दियो। आग वाग लागत बा ज्यादा, कहूँ हमरहू लोग के जर बर जाई तो वो साल भर मेहनत कुल बर्बाद हो जाई, पानी फिर जाई कुल पे। कलुआ रे, ये कलुआ, कहाँ बाटे? का भा बड़की अम्मा, का भय? का बलावत बाटे हम्मे? कुछ धरे है खाए खत्ती बड़की अम्मा हम्मे? ला तो ला, जल्दी दे दे तो। वका कुल छोड़, पहले तो ई बताओ कहाँ रहे रे अबहिन तक? का करत रहे? अरे बड़की अम्मा, वही गोली खेलत रहे। घर के गोली गुच्ची खेलत है, और कौनो तोरे काम धंधा नाहीं है रे? जा खेतन देख के आ तो, कि देख कहाँ कंपाइन चलत बा, चल, चल बोरा पल्ली लेके चल, चल देख कहाँ कटत बा, अपने खेतन लेके आ कंपाइन, चल कटा तो, हमरे लोग आइत बाटी, चल। बे बड़की अम्मा, हम नाहीं जाबू अब, हाँ, नाहीं तो हम इतना बढ़िया से गोली खेलत रहन, हम जानी कुछ हम्मे खत्ती धरे बाटी, बलावत बाटी, हम नाहीं जाबू अब, जाओ। जात है कि नाहीं रे कलुआ, जात है कि नाहीं? बहुत तोरे मोटाई चढ़ गए बा। और जा जल्दी, नाहीं तब तोहारी मुँह मार मार के भुभुनवा भुना फोड़ डार, जा जल्दी से। जाइत बाटी, हाँ, नाहीं तो जब देखो तब कमवे अरुआए रहत हो तोहरे लोग हम्मे। एको घड़ी खेले कूदे नाहीं देबो, हैं? अहे अम्मा, एक बात तू सुन लियो, जौन तोहरे बिटिया रानी बाटी ना, वन्ने घर में घुरिया से ना रहो। और लइके चलो वनहु खेतन तो, खाली दिना भर खाते पियत ही, खाली दिन भर खाए पिए और बैठे मोटाए ही, वन्ने नाहीं कुछ करे धरे के चाही। नहीं तू हमरे बिटिया के पटीदारी करबू, हाँ? हमरे बिटिया के तू पटीदारी करबू, तोहरे तीन तीन जनी बाटी, तोहरे तीन जनी करे चाही, हमरे बिटिया के तू पटीदारी करबू, नाहीं जायू कहूँ, घरे रहियो। अम्मा सुन लियो, हमरहू लोग नाहीं जाबी, जान लियो। हाँ, नाहीं तो। वनहू खाती, हमरहू खाई थे, तो हमरहू नाहीं जाब अब। वनहू चलिए तब है गोहूँ कटी, जान लियो। हाँ अम्मा, हमहू नाहीं जाब। वनहू बलाओ, चार रह जनी चले, तब अब गोहूँ कटी, नाहीं तो गोहूँ नाहीं कटी। अच्छा, अब तोहरे लोग पटीदारी करबू, हैं? तोहरे लोग के गलती नाहीं है, तोहरे तीनों जनी गलती नाहीं, तीनों जन हमरे कटौए है ना, वहन के गलती है, जौन तुहे मुड़ी चढ़ाए रहत है ना, आवे जो तब बताई थे उनके लोग के। अम्मा, हम जाई थे शॉपिंग करे, कुछ लाओ आओ हो तो बताई दिए। शॉपिंग करे जाते बच्ची, जा जा जा, वही बैगवा में कुछ पैसा वैसा वही ले लिया, हमें खातिर एक ठो मेकअप किट ले आए, एक ठो डाई ले आए तो। अब तोरे लोग के हमहू कुछ जाने लायक नाहीं, तो हमें तो कुछ पता ही नाहीं रहा। इन्हन तीनों मिली बाटी अपने से कुल लाई लाई करत रही, और हमें कुछ बतौते नाहीं रही। तोरे नाते जब से ते बड़ी भये, तब से तो कुल हम जान गए बाटी। नहीं तो वह एक ठो डाई और एक ठो कान का फेयर लवली हुए, वह एक ठो जानत रहन बस। ए अम्मा, तो कौने दिन रात खत्ती हम रहन। अच्छा जा, तब जा। अच्छा बुढ़ंचा, अच्छा, वन्ने भेज दियो, हमरे लोग चली गोहूँ कटाई। ये तो कौन कही तोरे लोग के हाथ से गोहूँ काटे के बा? कंपनिया आई काट दी, फिर ओकरे बाद तोरे लोग के भराई के बाद टाली आई कुल बटोर के घर में करे के बा। करो चाहे ना करो, ये लोग के गोहूँ है, तोहरे लोग अपन सहेजो चाहे ना सहेजो, हमार का जाई? चार दिन के मेहमान बाटी, हमार तो वैसे हमार कुल पूरा हो गया बा अब। अरे बड़की अम्मा, गजब होई जा बड़की अम्मा, अरे बड़की अम्मा, अरे गजब होई जा बड़की अम्मा, अरे गोहुआ में आग लग गई दादा, कहाँ तोहरे लोग ये झगड़ा करत बाटे? गोहुआ में आग लग गई, चलो जल्दी, भभक भभक के उ पूरा बरत बा। का कहे रे कलुआ, का कहे? आग लाग गए? आग लाग गए? कैसे लाग है रे, कैसे लाग है? ये मने अब हम जानी थे कैसे लाग है। और चलो जल्दी वहाँ पहुँचो, बुझाओ उझाओ के इंतजाम करो, नहीं तो कुल बर जाई गोहुआ और पूरा मेहनत पानी फिर जाई, जान लिहो। यह बतिया इन्हन से हम कहित बाटी, लेकिन इन्हन तनिको हमार बतिया जोड़ती नहीं। यह बतिया तब से इन्हन के समझाई थे कि चलो जल्दी से कटाई पिटाई लो, अब देखो वो जौने डर रहा, वो है भाई। अरे अम्मा, अब लड़े भरे टाइम नहीं रहा, चलो जल्दी से वह, चलो दादा वह बुझाओ, इंतजाम करो, नहीं तो कुल अब बर जाई तो रह जाबो मुँह बाय बाय सब जने। हाँ, हाँ, तो चलो, चलो, जल्दी चलो, बस कहीं करे टाइम नहीं है, चलो जल्दी वहाँ पहुँचो, अब बाल्टी साल्टी कुल ले लियो, गाँव भरे में हल्ला कर दियो। अरे दादा, ई तो कुल गहुआ भभक भभक का बर जात बा दादा, अब का होई? अरे ई कुल साल भर के मेहनत कुल पानी फिर जात बा दादा, एका कैसे बुझवाओ रे तोहे? अरे हमार अम्मा, अब हम का करी दादा, हमरे तो कुछ बुझाते नहीं है। ये मोटकी हऊ हऊ का कहलिन रे, का आगिया बुझावे वाला? फिरगेडवा, फिरगेडवा बला फोनवा कई के जल्दी से बलाओ रे। अरे अम्मा, फिरगेडवा बलावे खातिर मोबाइलियो तो हुए चाही, मोबाइलियो हमरे नाई बा। जा रे कलुआ, अपने बड़के बप्पा के बला लाओ, मोबाइल से फोन करे, फिरगेडवा के लगाओ, बुझावे ओका। अरे हमारे अम्मा, अब हम काव कही दादा, कुल गोहूँ हमार जर जात बा दादा। अरे हमारे अम्मा, अब हम का करी, हमरे तो कुछ समझ में नहीं आवत है। ये तो चक्कर आवत है दादा, लागत है अब हम बेहोशे होई जाब। अरे दखिनाहा ललका, सम्हारो अपने आप का दादा, ये बेहोश ना हुई दादा, लाओ जल्दी से बल्टिये लाओ जल्दी, ओका लाओ जल्दी बुझाओ, जाओ जल्दी जाओ दादा। वो ते काऊ काऊ मुँह बाय के खड़ा है रे, जा जल्दी से अपने बड़के पप्पा के बला के लाओ, फोनवा करे कहि दे, जा। जाइत हम, जाइत है। ये का भय अम्मा, ई कैसे आग वाग लाग ग गोहुआ में? ई जरूर कौनो बीड़ी सीड़ी पी के फीके होइहैं, तबे ई अगिया लाग है। अरे तब पाई जाबो ना तो दहिजरू पुतौ छोड़बो नाहीं करब जे ई बीड़ी पी के या फेंकिन है, जान लियो तू। अच्छा वका कुल छोड़ो, जल्दी से बिगरेटवा लगा फोनवा लगाओ, और आवे अगिया बुझावे, नाहीं तो ई कुल पूरा पूरा बरि जाई, जान लियो। हाँ रुको अम्मा, लगाइत है, रुको। हेलो, हाँ फायर ब्रिगेड वाले, अरे भैया आओ, ये हमरे गउँवा में आग लग गया बा, गहुआ खेतवा हमार पूरा बरि जात बा दादा, आओ जल्दी। अरे कौने गाँव अगिया लगा है, बतइबो, कोनो नाव गाँव होई कि नाहीं? अरे खड़ा रहो, आइत है। ठीक बा, ठीक बा। फोनवा कई दिहे बाटी, अउते होइहैं, अब गउँवा के नउवो एकदम बताई दिहे बाटी, बस अउते होइहैं, तोहरे लोग टेंशन ना लियो। तब तक बल्टी वल्टी लइके आओ, बुझाओ अपने जौन बुझाए पाओ। अरे मने तू तब नेता बना हो, तुहे नाहीं बुझावे के चाही, का करे खातिर तुहे बलाई गए बा? ये खाली तू फोन लगावे आए रहो, उ मने पूरा बरि जात बा, तुहे ओका बुझावे के नाहीं देखात बा, खाली हमरा ही बुझाई। ए, पटीदारी करे में बहुत नीक लागला। अबहीं तक हमरे बिटिया के पटीदारी करत रही, हमरे बेटवा के। नाहीं चली बुझाई इनके दुई जनी के, देखो, रौना पिटना परा भाई, नाहीं ओका बुझाई, रौना पिटना परे, उ अगिया बुझाई हो। चलो हो भैया, तुहू चलो, चलो बुझवाई लो जल्दी से, चलो। अरे उ आए ना, इतना देर होई गेला, नहीं फिर से फोनवा करी तो देखी कहाँ रहि गए। ये पूरा हमार गोहुआ बरियर जाई, तब वो अइहैं, तब वह का करिहैं वह मने। अरे भैया, कहाँ रहि गयो? अबहिन उपराने नाई, मने हमार गोहुआ पूरा बरि जाई, तब अइबो कि मने कहाँ रहि गयो बाऊ तू? अरे भैया, तब हमार कवन गलती बाय? अपनहीं तो कहे खड़ा रहो आइत है। अरे भैया, उ तुहू कंफ्यूज होई गयो, उ हमरे गउँवा के नउवा है खड़ा रहो आइत है, हम तुहे नाई कही त खड़ा रहो आइत है। मने हम तुहे का करे कहब खड़ा रहो आइत है, मने बताओ अब। अरे बाऊ, तो तुहे क्लियर बतावे के चाही ना, आइत है, रुका रहो। आवत है अम्मा, आवत है, उ कंफ्यूजाई गए रहा। ओका कहेन खड़ा रहो आइत है, तो उ अपने खड़ा होई गए। ओका का पता रहा, ओका पता ही नाहीं चला कि हम गउँवा के नउवा बताइत है। ए दहिजरा पुतवा, जब तक ते बलइबे और जब तक उ आई, तब तक हमार गोहुआ पूरा जर बरि के स्वाहा होई जाई, और हम ही मुँह बाय के रह जाब। अरे अम्मा, अब एकरे भरोसे नाहीं रहे के बा, तोहरे बेटवा के भरोसे नाहीं रहे लायक बा। अब ओका चलो अपनहीं कुछ जतन कइके बुझावे परी, जान लियो। तू लायक नाहीं है बाटे। जवन काम करे कहो, तौने में इनके कुछ ना कुछ गड़बड़ कइ दिहैं। सही कहत बाटे, निहैते ही है। ए अम्मा, ते परेशान ना हो, अब्बे हम जाके गउँवा में हल्ला करी था, अब्बे कुल मनैया आग बुझवाई दिहैं, ते टेंशन ना। अरे हाँ, तोहे खत्ती कुल मनैया सब तैयार बैठा बाटे, इनाई अपने कुछ बुझाई उझाई। हियाँ पूरा बरियर जात बा, उनाई देखात बा, हल्ला करे जात है गउँवा में। ए गउँवा वालन के नाई सुनान हुए, इतना पूरा धुआं उठत बा पूरा। ए, तोहरे दुई जनी के रोना पिटना लाग रही, उठो जल्दी हो जाओ, जल्दी जाओ घर से, उ बल्टी उल्टी लेके आओ, चलो, जल्दी से ओका बुझवाओ आग। ए अम्मा, अब काव कही, जवन हमरे बीतत बा हमही जानत, तुहे काव पता चली। अरे हाँ, तोहरे ही लोग के ऊपर एक ठो दुख बीतत बा, और केहू नाई परेशान बाई, नाई ओका रोए पीटे सही होई कि ओका बुझाए सही होई। चलो जल्दी से उठो। हे, तुहू जा तो, जाओ, जाओ, जल्दी, चाहे गाँव में हल्ला करो, गाँव वाले आवे बुझावे, चाहे अपने ब्रिगेड में बुलाई लो, जौन आवत बा तब से 2-3 घंटा से।